अरे दिलवा कई बतिया राजा। राम राम राम। भैया। हाँ। अरे भैया, ठंडी बड़ी तगड़ी परत है। अरे, बहुत जड़ात है कि। कतो जलाए नहीं ना? तापा जाए का? हाँ हो। आओ। कतो। अरे हाँ, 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 नहीं, तपता बारे हो, चली, कतो तापा जाए, चलती। का की जाए भैया? आवा, चली। चला। इतनी ठंडी पर हाथ गोड़ नहीं ना काबू कर। अरे राम राम। बहुत जड़ात है हो। का करी? यह तरह ठंडी तो कबो नहीं पड़ी रही। हवा चलत यहाँ। ओहो। पाला परत है। अरे राम। बैठा, तापा जाए। बैठ जा। अरे बैठ जा, जड़ात है, बैठ जा। बिलरा ले लिया। यह तरह ठंडी में कौनो तो, अरे संभाल के, संभाल के। यह तरह की ठंडी में कौनो के दुआरे आवे जाए के मन नहीं कहा। नहीं कहा। भाई, कुकुर आ जाता है। आज कल मैं दिखाता हूँ हिसाब, और हमें दिखाता हूँ। ये बैठे यहाँ है। ये इतना की ठंडी में तो कतौ जाए आवे के मन नहीं कहता है। नहीं। ओ भैया, दादा, जय राम, जय राम। जय राम। अरे, हियाँ का तापत है, खड़ो एक तरह का इनका बुढ़वा में बैठे आ जा। चला यार, हुआँ तापी जल्दी, चला। उकरौंधा भूंजी था हम। उकरौंधा? हाँ। चला, हुआँ तापी बढ़िया, भभरा हुआ था यार, ये चला, चला। देखा यार, ठंडी पड़त है, ठंडी बकचोदी ना करा। बहुत ठंडी पड़त क्या भैया? चोदी का हुआ है, तू बताओ, बताओ। चला, हुआँ तापी बढ़िया बात है, चला। अरे, हुआँ हियाँ का अंतर है यार? अरे, हियाँ यार, मोस्ता सुगाया का इनका भूंजता तू। चला, अच्छा, उठा। चल लियाओ। चल। चल लियाओ। उठा, उठ। एक से एक बकचोद मनई पहुँचे रहत है। हाँ। और सरसरी लागत। देखा, बढ़िया है ना? हाँ भैया। बैठा यार, कान का गान तो गावत है, ये हुआँ घूमत है लेके। बहुत जड़ात है यार। बैठा, बैठा, बैठा। आहा। मजा आई तो अपन नहीं आ पाए। बहुत मजा आई। हियाँ आओ बाबा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ, हियाँ आओ। बैठ जा, बैठ जा। वाह ना यार, देखा बकचोदी ना करा यार, ठीक से तापा हियाँ आके। अरे यार, 12 ऊपर है कस के ना। सर, सरकाई लियो तकिया, जाड़ा लगे। अच्छा, अब बताओ, कुछ आपन हालचाल बताओ जाए आपको। का बताई? हाल चाल तो सब ठीक है, यही ठंडी खर्दी कई गांड मारी पड़ी है। गांड मारे है? देखा नहीं फाड़ी है। और तो आप लोग? कई गांड तोर मारे है का? अरे यार, कहे थे, आगे के बाद ससुर कहीं सोचे का मन नहीं कहा, सोच देखे नहीं गांड मार के गौरैया के माथा क्यों पिया दे? हमार तो नहीं न मारे भाई। अच्छा, अच्छा, ये बताओ बाबा। हाँ भैया। अच्छा, ये तो बुढ़ा गया यार। हाँ। जब जवान रहा है, हाँ। का कुछ इधर उधर जात रहा का कतो? अरे, बहुत फरारी मारत रही हम भैया। सही से बताया। हाँ? सही से बताओ। का बताई? का तो कूदा उदा नहीं रहा के उठिन जाए? नहीं। नहीं कूदत है? नहीं। जब कबो मौका पर जात रहन तो कूद जात रही। आ तू? हियाँ तपावे लाए है कि हियाँ कुदावे लाए है? अरे, तो यार, दो चार बात बतियाई लेंगे, ये बतावा था, हुआँ तो देखा, हमसे बकचोदी ना करा खाली बस। ये बकचोदी ना करा हो। अरे, जो बड़े पवित्र बनता है, इन्होंने देखा एक दिन हुआँ कूदे जात रहे हैं। तू बहुत जौन बने यार, वह दिन दौड़ाए रहा खेतारी, खेतारी सरसई में गिरा के भागे, बतावा था हुआँ। कौन क्या भागा, बतावा था? वह दिन ये के यार भागत रहा है। कहाँ भागत है ना है? जौन दिन तोहार चड्डिया पकड़ ली, सब फाट गए हुआँ। ए! ए, हमार बेइज्जती ना कर, मार तो ही गिराई। ए, ए, सुना। बात ना करा, तापक होता यार, ए, सुना, सुना। हाँ। ये बहुत अपना बनत है का? ये मैं ठौरी मेहरारू के साया मूड़े में बांधे रहे। यही। यही। आए, आए, यहाँ। बड़ा देखा रे, हुआँ साया बांधे रहे, बतावत है, बांधे नहीं रहा। वही माँ का जनी साया। ए, इनका देखा, ये वो दिन कहीं हुआँ घरे तो खर्रा मारे में पड़े रहे और चड्ढी खिंचा भीज है, वही में मूते रहे। अरे, ससुर, हम मूते रही ना, तो है काहे खोपड़ी पिरात ये परमूता ना है का? देखा। तू का कहा, तू बहुत सही है का? ए काका। हम तो नहीं ना भैया, ए काका। मूते नहीं ना। यार, ये बेइज्जती करे के बरे बोला के लावा था पैसा। ये तपावत हैं कि गदगंगा करत हैं? बकचोदी ना करा। चुपचाप तापन हिम्मत भरा से तोरे सही हो जाए। वैसे गाभिन कुकुरू लड़त ही। बकचोदी ना करा यार, कहीं का है? कहे दिन फालतू हम बकवास ना करे आप। ऐ का बात है, चुचुआवा करत है, कहीं कहीं कहीं। एक दरी पर बैठा की। हम ऐसे बोली थे यार। बोलत बोलत उलर जात। हैं? उलर नहीं, हाँ। इनके हाल बताई। इनसे कही थे, जौन गौना सेवते नहीं, मूड़े पे गठरी रख के बेचे उचे जात पालकी वालकी। हाँ, हाँ। इनसे कहे कि भैया आधा किलो पालकी, कहे थे कि भैया पालकी 1 किलो ले लिया। हाँ। कहे कि ठीक है, ले तो लेबे, लेकिन अब जौन कहब तौन करे के पड़े। अच्छा। का कहीं नहीं, का कहीं नहीं, बताओ, बताओ आप। बताओ जो। देख का कहीं नहीं। काटा है का? बकचोदी कह गया यार, चुतरे में काटा कर गया यार, मार दे यार तू। हाँ, तो इतना बतियाते हैं तू यार। और जो कहा होए तो कहा था, सुन तो होए। भैया सुने आए का तू? हाँ, हुआ है, वो पालकी लेत रहे ना खड़े होई। हाँ। बताओ। बताओ, बंदा के मारे लगे। ओहो। ये तरह तो है। ठंडी के कतहूँ कुछ नहीं सुझात, केहू कतहूँ, कतहूँ, अने हुआँ बैठे, केहू हुआँ बैठे। दूसरे के दुआरे बैठ, खाली दूसरे के बुराई बतलाई है और कुछ नहीं। भाग सारे यहाँ से, ठीक है? अरे हम खुदे चले जाए थे कि तोहरे किहाँ तापा आए। हाँ, तापा आवा है। वही तरह के मनई का बहुत देखे है। ए, कह दिन चुपचाप चला, घर आ यहाँ से। ए भाई, ए, रुका था। अरे तू लड़ो ना, मैं जा, तुम उठा। चाय पिया, चाय पिया। नहीं, चाय ना पियो, चला। ए, बिलारी के दूध ही का चाय बनाए। चाय दे बहन, तू ये जा ले। ए, बिलारी के दूध के चाय बनाए, इनका पिया दी का। बिलारी के दूध के चाय का पिए? तो कुकुर बियान है, कहाँ खुजड़ी खवा दी हम। खुजड़ी खावा? हाँ। अरे सारे बहन, चल जा बहन यहाँ से। ठंडी परत यार, ठंडी में ज्यादा लंठाई नहीं, बकचोदी ना करा, ताप ले लिया। तापक नहीं ना, भाग जा यहाँ से। आखिर तू बुलाए काहे लाए यार? खसक गया है। यार हमार हुआ हूँ का गया बुत गए होए। लाल बुत गया, जा। जा, चल, ना जा। जा, ना जा, का कह लिए से देखी। कैसे नहीं जाए? हाँ। कैसे नहीं जाए? हैं? तुझे जाए चाहिए ना? भाग जा यहाँ से। भाग। ना जा, का कह लिया तू, ना जा। बस बढ़िया है यार, तो सब एकदम से। तापा हो। देखी का कह लिए तू। हाँ, तापा चुपचाप बैठ के। तापा। तापा। तापब तो का कह लिया, देखी। तापा ही ना, हाँ। जाए। तापब तो का करबा तू? तापा हम ना जाए था। जा। दिखाए ना पड़ा कहीं। भाग जा यार।